तो खूब मौज करत होबू सब जनी, काहे कि आज संडे हुए। हम जानत है आज केउ जल्दी ना उठा हुए, 8 बजे सब जनी उठी होबू। हाँ, नाही तो रोज भिनौखा उठत उठत बहिनी जीव अथकाए गा रहा। कहन बात संडे हुए, 2-4 घंटा अस्तारा सोए लिए तबे उठब। अबहीं उठन बहिनी, मांजन, बहारन, सैतन, घर दुआर साफ किहन, लड़कन का कपड़ा छांटन, नहायन, पूजा किहन भगवान जी के, चाह बनायन, त लड़िका कहिन कि मम्मी पकौड़ी छानी दिया। बहिनी पियाज काटन, बेसन चालन, देखत है त मिर्चा हइये नाय। अब जात है ललका जीजी खिया 2-4 ठो मिर्चा उर्चा लइके जाब, तब वही लागे पकौड़ी छानब, चाय पकौड़ी खइहैं गेदहरे। एक तो बहिनी ऐसे ही गणेश पूजा चलती बा, काल से गणेश भगवान आए हैं हमरे गाँव में, चारी ओरी डीजे बाजत बा बहिनी, बड़ा नीक लागत है। आवा अंगनवा हमार हो, हे गौरी के ललनवा। आवा अंगनवा हमार हो, हे गौरी के ललनवा। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। अरे का बा हो दखिनहा बहिनी, आज तो बड़े दिन पे देखानी। अरे ललका जिज्जी, आज लड़िका नहीं पकौड़ी खवास आए हैं, तब जुहाए जुगताए है कुल समनवा। देखेन तो हरियर मिर्चा हइये नाय रहा, तो उहे आए है हरियर मिर्चा लिए तोहरे घरा। 2-4 मिर्चा धरे हुआ हरियर तो दइ दिया ललका जिज्जी, संझा बजरिया चलब तो लाग दइ दिया तुहका। अरे हाँ, हाँ, लाई लिहू दखिनहा बहिनी, का चार ठो मिर्चा से हम गयन पड़ोसिन होई के। मने अगर मिर्चा न लिए के होत तो तू हमरे दुआरी अउबो न करती। अरे नाई ललका जिज्जी, का करी, मौका ही नाई मिलत। हमरे तो मान लिया चार ठो लड़िका बच्चा है, वही 10-20 ठो गोरुआ बछरुआ है, कुल देखे के रहत है। आ तुमका तो कुछ देखायो के नाई रहत ललका जिज्जी, तोरे गोरुआ बछरू नाई है, खाली तू है, तोहार मनसेधू, तोहार बुढ़ऊ, तब नाई छुट्टी पउती। न लड़िका के भीड़, न गोरू बछरू के भीड़। तुहे तो दिन भर छुट्टी रहत है ललका जिज्जी, चली आवा करा कर ला पक्का। अरे दखिनहा बहिनी, जिनी कहा, जेतना तू अपने 20 ठो गोरू बछरू से और चार ठो लड़िका बच्चा से न परेशान होत होबू, ओतना त हमार बुढ़वे हमका परेशान कइ देत अकेले। अरे ई काहे ललका जिज्जी, बूढ़ पुरनिया खाई ली है, खाए पी के सोवत होइहैं खटिया बिछाए के, कौन परेशानी वाली बात बा? हे बहिनी, गाँव देश और टोला पड़ोस का मनई सब इहे कहबे करत है कि बुढ़वा बेचारा खाए पी लियत होए, सोवत होए आराम से, पतोहिए खराब बा जवन चिल्लात है, लेकिन बुढ़ऊ करतूतिया केहू देखत नाय। अरे बहिनी, बुढ़ौती बेरा बुढ़वन का बुद्धिया सठियाए जात है, 2-4 बोली बोलता होइहैं तो चुपाई मार के सुन लिया करा, का करबू? जय दिन है, तय दिन है, ओकरे बाद तो अकेले तोहरे दोनों परानी तो रहे के बा। अरे बहिनी, बुढ़ऊ हमरे गारी वारी नाई दियते, कुछु नाई कहते, चुपाई मार के बैठा रहते खटियावा पे। अरे बहिनी, तब तुमका कवन दिक्कत बा? इतना बढ़िया सीधा साधा ससुर पाए है, खाए पी लिए खटिया बैठा रहे। अरे बहिनी, कौनो दिक्कत नहीं हुआ त का करे, तुमसे कहबे करी थी। बुढ़ऊ जितने बूढ़ हुअत है ना, उनका वतने जीभ चटुअर हुअत बा, जानियो। उनका नीके नीक खाए के चाही बहिनी। अबे बनाए दिया पूरी पकौड़ी, आलू पराठा वराठा ना, त मांगी मांगी खइहैं। अब बहिनी खिचड़ी के अलावा वो चाहे जवन खाई लिया थे, त जान लिया उनका पेट रुकत नाय। यहरी खइहैं, वहरी झारे चला जइहैं। काव कही बहिनी, हमरे काव घिन लागत। दूसरे दिन में कई दिया थे, उहो चली हम साफ करी। ये तो बहिनी इतना खाए कवन जरूरी बा, हब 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 खाई लिया थे, पेट पचाई नहीं पावे। उहे तो बहिनी बुढ़वा के समझावे, अगर कहबू ना तो कहे कि हमका खाइन का नाई देतिन, टोलवा भरे में जाए जाए सबसे कहा थे। बड़ी दिक्कत बा ललका जिज्जी, खवावे तौ गति, ना खवावे तौ गति। खवाई दी थी तो बुढ़ऊ कंट्रोल नाई कर पाउते, हमका झेले के परत है। रोज दूसरे तीसरे चली उनका धोती छाटी, छिछियाए दिए थे खटिया वटिया, लगाए दिए थे खटिया वटिया, धोवे के पड़ जात है हमका जानियो। आ जे नाई देखत बा बहिनी, उ तो कहबे करे कि पतोहिए खराब बाटे। नाही, नाही, ललका जिज्जी, दिक्कत तो हइये बा। राम दे कहत है बहिनी, हमार इतना जीव अकचकाए गा बा, इतना जीव अकचकाए गा बा, इहे मने कहत बा, कहिए ई बुढ़वा चला जाए, हम छुट्टी पाई। अरे बहिनी, चाहे जेका करे के परे, उहे उबियाई जाए जानियो, ई कौनो नीक बात ही ना हुए। आ बुढ़ऊ उठ के चला जा करे, धोती गंदी कइ दिया थे। हाँ, नाही तो। जानती है बहिनी, कहे विश्वास न परे, काली बनाए रहन सेवई और दाल भरी पूड़ी, बुढ़ऊ का मूंगी खिचड़ी बनाए रहन। हम कहन इहे खाया, पूड़ी उड़ी देख के ललचिया ना। इतना कहते बहिनी बुढ़वा रिसियाए गा, कहा बा हम खाब तो दाल भरी पूड़ी खाब, सेवई खाब, हम खिचड़ी ना खाब। ना जाती है बस सबके घरे बताओ कि अपना पूड़ी छान छान खाती हैं, हमका खिचड़ी खवावती हैं। तब का भा ललका जिज्जी? खाए तो खाए लीन बुढ़ऊ, तब के रात में ज्वर मारिस, तो धई के धोती वोती कुल गंधुआ के धरे रहे, अब इहे छांट धोए के निकरत हई। आही रे मोरी मैया, बड़ी गति बा ललका जिज्जी तोहरा। गति का बहिनी, ई मन कहत बा कि तो एका बुढ़वा के मारी जाई कि तो अपने हम मरी जाई। इहे जान लिया, तनी हमार गुस्सा हमरे चढ़त बा और कुछ ना। वही तो उछिन्नी गाड़ी सबेरे उठी है, नहाई है, धोई है, टीकी टाकी लई है, नाश्ता पानी कइके निकल जात है ड्यूटी। दिन भर रात भर इनके दादा का हम झेली। एक काम करा ललका जिज्जी, कौनो जुगाड़ लगाई के एका बुढ़वा खदेरवाई दिया, चला जाए बुढ़वा, आराम से रहा। उहे हमहू सोचत हई दखिनाही, इतना जीव कचाई के बा बुढ़वा से ना कि हमार एकदम जिंदगी नरक होई गे बा एकरे पाछे। कौनो ऐसा जुगाड़ बताओ दखिनाही कि हमार मनसेधुआ खुदे हमरे बुढ़वा खदेर दिए, हमका कुछ कहइन का न पड़े। जुगाड़ बा ललका जिज्जी। कवन जुगाड़ दखिनाही? कनवा लावा तो बताई ललका जिज्जी, आज कल देवलियो के कान हुआ थे। अपने दुल्हा से कह दियो, तेरे पापा का खाना वाना दे दियो, बच्ची वाला दिन बता दियो, कब इतना, अगर तुम कतई मानी ना, कुछ भी कर लेंगे। खत्म बिल्कुल, एकदम से पक्का तो चले, चले, कति आ गई है तू, एकदम छुट्टी पा जाबे, एकदम। जाने? अरे वाह रे दखिनाही, इतना तगड़ा जुगाड़ तै बताए, अब तो पक्का हमार बुढ़वा घर से निकारी उठे। अच्छा ठीक बा ललका जिज्जी, अब तोहार काम कइ दिया, अब हमारा काम कइ दिया, जल्दी मिर्चवा दिया, हम जाई। अरे बहिनी, मिर्चवा का है, चला तुहे पियजिया दइ दी, नोनवा दइ दी, तेलवा दइ दी, कुली दइ दी, चला तो। कहो हे उछिन्नी गाड़ू, अपना तो हियाँ खेते में आइके भिरान है, हुआँ तोहार दादा हमका परेशान करे। का भा रे मलकिनिया, अब का होइगा? का होइगा का? तोहार दादा दिन भर हमका परेशान करत है, कहाँ खाना दइ दिया, कहाँ पानी दइ दिया, अब खाई लइहैं, कंट्रोल कर न पइहैं। चला उहो साफ करा। अरे त का होइगा रे मलकिनिया, बूढ़ पुरनिया हुए, उनके सेवा पाती ना करबी त का करबी? आखिर सेवा ना करबू त मेवा कहाँ से मिली? हम कुछ ना जानित, हमसे ई कुल ना होई पाए। ना होई पाए त का करबू? खाली लाली लिपस्टिक लगाई के ही घरे में बैठी रहबू? बूढ़ पुरनिया हुए, उनका दाना पानी नाहीं दे सकती हो, उनका सेवा नाहीं कर सकती हो? हाँ, तोहार दादा बहुत नीक हइये है ना, वैसे उनका दाना पानी हम दी। का होइगा, काहे ना नीक है? तोहरे दादा का आदत ठीक नाहीं ना। आदत ही नाहीं ठीक बा। का भा रे मलकिनिया? तोहार दादा हमका बहुत गलत निगाह से लखाथे। गलत निगाह से लखाथे? और का? अरे बापा रे बापा, हम तो कही त खाली सेवा करे में परेशान है। अच्छा, अब समझन, एकरे मतलब तैं उनके आदत से परेशान है। हाँ, तब का? का रे, तब इतना दिन से काहे नाहीं हमका बताए तैं? का बताई, हम कहेन सुधर जइहैं, लेकिन वो सुधरते नाहीं है, मन बढ़ुआ चला जाता है। अच्छा रुक जा, मिलत है वनसे अब्बे हम यही लागे, बताइत ही वनके। ससुर होई के ऐसे करिहैं हमरे मेहरारू के साथे, उनका बुढ़ौती हम सफल करित ही अब्बे। चल यही लागे बताई। हाँ चला, चला यही लागे उनका ठीक करा। आहा, अरे बाप रे बाप, बुढ़ौती में चलब फिरब अपाढ़ होइगा बाबा। बेटवा से कहेन, "भैया एक ठो बाथरूम बनवाई दिया।" आहा, अरे दैया हो। अरे राम हो राम, बुढ़ौती का इहे दिन अपाढ़ भवा बा। अरे बप्पा हो, पतोहिया, ए पतोहिया, अरे बच्चा, एक लोटा पानी ले आवा तो। अरे माई रे माई, का भैया, काहे के मारत हया? मार खाए लायक तोहार करतबवई बाय। अरे भैया, पनिया तो मांगेन है, कवन गलती कई दिहन? पानी दाना तू छोड़ा, तोहार करेक्टर गड़बड़ बा, करेक्टर। अरे भैया, हमार ट्रैक्टर कैसे बिगड़ जाए? हमारे ट्रैक्टरवा ही ना आई ना। ट्रैक्टर ना कहत हई, करेक्टर कहत हई। तोहार करेक्टर गड़बड़ बा, तू हमरे मेहरारू ऊपर डोरा डारत है। का भैया, अब ये बुढ़ौती में है कुल सुने के रहा? गोड़े से चल फिर पउतै नाई है, हम तोहरे मेहरारू का डोरा डारब? बतावा, तू हमरे मेहरारू के ऊपर गलत निगाह डारत है, हमार मेहरारू तुमका दाना पानी दे? अरे भैया, अब खाली तोहरे मेहरारू से दाना पानी तो मांगी थी। पानी दाना अब तुहे कुछ ना मिले, जाके तुहे मड़ई पर रहा, वहीं तुहे खाना पानी मिले। अरे बेटवा, ऐसा ना कहा, बहुत अरमान से तुमका पाले पोसे हई। जवन किहा तवन भुलाई जा, सबका माई बाप है, सबका पालत पोसत है, तू ही ना किहे यहाँ नोखे मा। हे भैया, तोरे सिवा के बा हमार, के हमका देखे? बस हमसे बात ना किहा तू, एका बताई दियत हई, ना उठाए के फेंकब अब्बे जाके बहरिया पर मा। अरे नाही हमार लाल, ऐसा ना कहा, कहे रहेन एक ठो लेटरिंगिया बनवाई दिया, वह बनवाई दे होत्या। कालर पकड़ब, उठाए के बहाए देब तुहका, ऐसन बाप ना जानत रहन तुहका हम। अरे बच्चा, ऐसा ना कहा। हट, हट। लेटरिंग बनवाई दियन की ताई। उतना बड़ा मैदान बा, जाके वहीं कइके चला आवा करा। अरे भैया, कलिया गा रहन, गिरि गयन, चोटाइ गयन हथवा मा। आज से तोहार खाना पानी बंद, न हम देब न हमार मेहरारू दे। अरे नाहीं बच्चा, ऐसा ना कहा। हट, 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 चले जाया हियाँ से। अरे भैया, ऐसा ना करा। अरे ना मारा हो भैया, तोर बाप होई। चले जाया हियाँ से, अइसन बाप का हमें जरूरत ही नाहीं ना। बाप के नाम पे कलंक है तू, कलंक। चला जा जहाँ मन कहा है, हमरे घरे रहे के जरूरत नाहीं ना तुमका। हे भैया, ऐसा जिन करा, एक लोटा पनिया दइ दिया, हथवा धोइ ली। कुछ ना मिले, पानी सानी कुछ ना मिले। हाथ गोड़ नाहीं ना, जा लइके आ, धोइ लिया, पी लिया। तुहें देख के अब हमरे आगी लागत बा देही में। हाँ, बाप ना, तू बाप के नाम पे कलंक हया। तुका तो चुल्लू भरे पानी में डूब के मरि जाए के चाही। चरित्रहीन हया, कैरेक्टरलेस। तू हमरे सबके साथे रहे लायक ना हया तू। का भैया, मेहरारू तुम्हें चढ़ाई दीस, तू मेहरारू कहे म लागी गया? हमार कहा नाहीं मानत हया, तू मेहरारू कहे म चलबा अब। काहे ना मेहरारू कहे म चलब? उ हमार जीवन साथी हुए। अच्छा, जीवन साथी होय तोहार, तब हमहू चलत हई अपन जीवन साथी ले आउब। अरे तोहार जीवन साथी त ऊपर गए, अब का ले आउबा? ऊपर ना भैया, नौकी माई लेके आउब तोहरी ताई, नौकी माई। अच्छा, नौकी माई लेके आउबा। ए बुढ़ऊ, बुढ़ौती में के तुहका पूछे? अरे भैया, बुढ़ौती ना आए बा हमार, तुहका मेहरारू लाए के देखाउब। कुछ दिन में चार बोझ चैला लागे और चला जाबा राम घाट, मेहरारू लावे चला आया है। इतना बड़ा घर दुआर, इतनी बड़ी प्रॉपर्टी हम अपने कमाई से बनाए हई। ठीक बा भैया, जब तू सब जने हमार सहारा नाय हया, त हम अपन सहारा कई लियब। बुढ़ऊ, चला यहाँ बुढ़ौती मेहरारू लावे। घाटे पे जाए वाला समय आए गबा, चला यहाँ नौकी माई लावे हमरी ताई। बक! फटकारा भैया, लाके देखाई दी थी तुमका हम मेहरारू। कहो हे बुढ़ऊ। अरे हमें बुढ़ऊ जिन कहा, राजा जी कहा। राजा जी कही? अच्छा फिर ठीक बा, चला राजा जी कहब। हम ई कहत हई ना कि हम दुइ लड़िका का माई हई, चले? अरे चले नाई दौड़े। तोहार कनवा वनवा सब सही बा? अरे हमार कुल सही बा। अच्छा ई बतावा बुढ़ऊ। बुढ़ऊ ना कहा, राजा जी कहा। अच्छा चला ठीक बा, ई बतावा, तोहरे बेटवा पतोह त हुअबे करिहैं, तो उनके सब कौनो ऑब्जेक्शन ना करिहैं? अरे तू वनहन का चिंता ना करा, वनहन का टेंशन बिल्कुल ना लिया तू। आखिर वनहन हमरे अंडर में हैं कि हम वनहन के अंडर में हई? अच्छा बुढ़ऊ, अरे हो देखा, भुलाई गयन। बुढ़ऊ ना कहा, हमका राजा जी कहा। जैसे तू हमका बुढ़ऊ कहबू तो हम तो जीते जी मरि जाब। अच्छा ठीक बा राजा जी, ई बतावा, तोहार बेटउए पतोहिए सासत तो न करिहैं हमार, नहीं तो हमका सतावैं। अरे मलकिन, वका कुल का चिंता तू बिल्कुल न करा, हम हई ना। आखिर तुहें हमरे ऊपर विश्वास बाय कि नाई बाय? हाँ, विश्वास तो हइये बा। और एक बात और बा, हम चार जगह से छूटी हई। कौनो बात ही नाई ना, वकै हमें कौनो दिक्कत ही नाई ना। बस तू हमरे घरा बैठी रहा, हमें दाना पानी दिया, उहे हमरी ताई बहुत बाय। अरे हम तुहें दाना पानी कुली दियब, तुहका नहाउब धोवाउब, तोहर सेवा पाती कुली करब, एकर टेंशन न लिया। बस बस बस, इहे इतना हमका चाहबै करी। बस खाली हमका वनही तोहरे बेटउए पतोहिया वाली टेंशन बा। अरे तू टेंशन ना लिया, काहे परेशान है? देखत यहाँ ना छड़ियवा, ये छड़ियवा खड़ी कइ दिया वनहन के अगवा। ज्यादा बोलिहैं तब तू ज्यादा परेशान ना हुआ। अरे बुढ़ऊ, यह देखत है तोहर जबानिये ना सोझे निकरत बा। अरे मालकिन, तू हमरे बोलिया पर ना जा, अबहीं हमरे बहुत पावर बा। अच्छा चला फिर ठीक बा। अच्छा ई बतावा, तोहार बूढ़ा कुछ कहिहैं त? अरे बूढ़ा के मरे जमाना होई गवा, तबे तो तुहें लियाई लावत हई, ना कवन जरूरत ही रही है बुढ़ौती में हमें बियाह करे का। अच्छा, हम कही कि जौन बूढ़ा से तोहार पटरी ना रहती हुए, तबे हमें लइके चलत हया। नाही, ऐसन बात ही नाही ना, बूढ़ा हमरे नाही हई, तबे तुहें लइके आवत हई। आवा फिर चली। हाँ, हाँ, चला, चला। अच्छा बुढ़ऊ, अबहीं घरा केतनी दूरी बा? अब का होइगा बुढ़ऊ? पहली बात तो हमका तू बुढ़ऊ ना कहा, राजा जी कहा। अच्छा राजा जी, अबहीं केतनी दूरी बा घरा? अरे मालकिन, बस पहुँचइन वाली हयू। वह देखा, सामने घर देखात बा। अरे वाह, घर तो बड़ा टपाका बनवाए है। हाँ, कमाए रहन है तब बनवाए है। जवानी में हमरे बहुत ताकत रही, बहुत रुपया कमात रहन। इतना बढ़िया घर हमरे गांव भर मा केहू के बाय? केहू के नाई ना। बुढ़वा तो घर बहुत मस्त बनवाए बा, हम तो सोचेन नाई रहन इतना नीक घर दुआर होए। अच्छा ई बतावा, घर तो इतना नीक बा, केथुप सोवत है, पलंगा पाए कि बेडे पाए? अब हम तुसे का बताई मलकिन, जब से हमार मेहरारू चली गई हमका छोड़ के, हमार बेटवा, हमार पतोह, दुनो हमार जिंदगी झंड कई दिहिन। अच्छा चला, कौनो बात ही नाई ना, अब हम आई गए ना, अब तू दिक्कत ही ना लिया। हाँ, आवा चला फिर घर मा चली। अरे मोरी मैया रे, हमरे तो बड़ी डरी लागत बियाय। केथुक डराती यहाँ? अरे वनही तोहरे बेटउवा पतोहिया का। वनहन का टेंशन तू छोड़ा, वनहन का हमरे ऊपर छोड़ दिया। तू चला निधर के, वनहन का झेलक ताई हम हई, तू काहे परेशान होती यहाँ? वनहन का हिम्मत नाई ना कि तुहका बोली देइहैं, नाई तोहरे ऊपर हाथ उठाई देइहैं। तोहरे लगे पहुँचे के ताई वनहन का हमरे लहासी पर से गुजरे के परे। हाँ, एका जान लिहिउ। अच्छा ठीक बा, फिर चला। ए पतोहिया, पतोहिया रे। का बुढ़ऊ, का पतोहिया के बलावत है? जौने अब्बे डंडा लइके खदिया रे। अरे पतोहिया के बलावत हई, आए कुछ परछन वरछन करे कि नाई? परछन? क्या से परछन? कौनो हुआ नई नुआसरी हुई, परछन वरछन करउबा? आई हमार त बियाह होइ चुका बा पहिले ही से कई दाएं, त क्या से परछन? अरे मालकिन, आखिर दुलहिन मुलहिन आवत हिन घरे में पहली दाएं, त परछा वरछा नाई जातै? अरे त परछन नए नबेले का हुअत है, बुढ़वन का नाय। हम सब बुढ़ाई गए त परछन करावा जाए? अरे त वैसे का हुअत है, बियाहवा त नवा बाय, बियाह चाहे 100 साल बादइ करा, बियाह त बियाहइ हुए। देखी का जनी खेते वेते त नाई चली गई बाय। ए पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया रे। ई उछिन्नी गाड़ा बुढ़वा दुई दिन के बाद फिर कहाँ से चला आए? अरे ई मेहरारू कैसे देखाती बिया? ई कौन मेहरारू लइके आए बा बुढ़वा? अरे हे, सुनत हा हो? कहाँ बाटिया? अरे का चिल्लात है रे? अरे जल्दी अउते, कहाँ हेराए गहाया? अरे का भा, कुछ बताउबू? वहीं चिल्ला ना, जल्दी आवा। अरे मोरी माई, ये नानी वहीं से चिल्लइहैं, बतइहैं ना का भवा का ना। का बा रे, का बा चिल्लात है? अरे हे, होत देखत हा बुढ़वा के? बाबू हुआ कि भिखमंगा हुआ कौनो रे? उछिन्नी गाड़ू तोहरे दिनौधी पकड़ लेहे बा, तोहरे बाबू हुए। ज्यादा देखता नाई, काउ कई के आए हैं? अरे बेटवा आई गया, कब से अगोरत हई यहीं खड़ा होई के, अपने माई के परछन वरछन करा। अरे क्या हुआ, कहाँ से आए है वहाँ? ई कैसन बाबू, ई सब का बात है? ई कैसे माला वाला ई सब पहिरे हा? अरे भैया, हमार मेहरारू हुए तोहार माई, हम बियाह कई लिहन। अरे पतोहिया खड़ी काव है, लाव आरती वारती सूप ऊप लइके आओ, अपने बूढ़ा परछन कर। अरे बाबू, ई का कहत हा? ई ना होइ सकत। ई बाबू, तू ई सब का कइ लिहा तू? यस ना होइ सकत बाबू, कह दिया ई झूठा हुआ है। ई सब हम ना मानत हई। हाँ, हाँ बाबू, अब तुहे कवन जरूरी रही यही बढ़ौती में शादी बियाह कराई का? ई नाय होइ सकत। अरे दुलहिन, काहे नाय होइ सकत? जब तू सब जने हमें सहारा ही न दिया बा, तब हम आपन सहारा कइ लिहन। हमरे बनावा घर दुआर, हमरे खेती बारी, हमरे जर जमीन, हमरे प्रॉपर्टी, और तू सब जने हमहिन के से भगाई दिया बा, हमरे सेवा पाती न करबा, दुई कबर हमें खाए का न दिया बा सुख से, त हम न करब बियाह, काहे न करब? लिया कइ लिहन। अब दियारी ना करा दुलहिन, ले आवा सुपवा, परछा अपने बूढ़ा का। अरे हमरी मैया हो, बुढ़वा सठियाई गा। अरे ललका जीजी, ई तो कुल ममलवाई उल्टा होइगा। जा भतार काटो, तू ही अकिल बताए रही हमका। देखा का हुअत बाय। अरे ललका जीजी, हम नाय जानत रहन बुढ़वा ऐसा कई डाए। अरे भैया, लखत का होया? जाए अड़ोस पड़ोस के मेहरारून का बलाए लावा, सब अरछे परछे आए के कुछ गीत गौनई गावे। तोहरी ताई नई नई माई लाए हई। हे दादा, तू सोचत हा बुढ़ौती में तू सठियाए गया, तो का हमहू ना सठियाए गए? कल्ले में इनका जहाँ से लइके आए, खदेड़ दिया वहीं का। हाँ, हम अपने घर में हले ना दिया दोनों जने का। चले जाए लइके हियाँ से। अरे, अरे, तू कुछ ज्यादा ही नाई बोलत हा बेटवा। घर दुआर, खेती बारी, सारी प्रॉपर्टी हमरे नाव बा, और निकारत हा तू हमका। चाहे तो हम तुहका यही लागे निकार दी दूनो परानी का, नाहीं चाहे जेकरे नाव हम लिख दी, तू कुछ हमार कइ सकत है? ज्यादा हमरे साथे बदतमीजी करबा तो हम इहे करब, केहू के नाव लिख दियम और देख ताक के ऐसे रह जाबा। अरे बप्पा रे, अब काव करी रे मलकिनिया? हम का बताई, हमार तो वैसे दिमाग खराब होइगा देखते भर मा। हरामजादा, बतउतू नाय, तू ही आगी लगाए हुआ, बतावे के। अरे ललका बहिनी, इज्जत से अपने नौकी बुढ़िया के परछन करा, लइके जा आरती वारती उतार के घर मा बैठावा, नाय जान लिया घर से दुआरे खेती बाड़ी सबसे चली जाबो। हाँ भौजी, हमहू के लागत बा इहे करे के परे। झक मार के करे के परे भैया, अगर बुढ़वा के प्रॉपर्टी लिए के बा तो एकरे अलावा कौनो रास्ता नाई ना। जा बलाए लावा टोला पड़ोस के मेहरारून का, अब अपने नौकी माई के परछन करा, इज्जत से घर मा लइके जा, इन दोनों जने के भलाई बाय। जा रे मलकिनिया, जल्दी आरती वारती सजा के लइके आओ, सूप वूप लइके आओ जल्दी, हम जाई काकी वाकी के बलाए लाई। का हो मौसा मौसी लोग, बुआ फुफ्फा लोग, मजा आवा कि नाय मजा आवा वीडियो देख के? और मजा लिए के बा तो थोड़ा सा इंतजार करा, काहे से वीडियो का अगला भाग आप सबका देखे के मिले शाम का 6 बजे। अब आगे के कहानी बहुत मजेदार बा। आगे के कहानी में ऐसन कुछ हुए जवन देख के आप सबका बहुत मजा आए। तो भैया भूलत न जाइए, अगला भाग शाम का 6 बजे जरूर देखिए। चला था, फिर मिला जाए शाम का 6।